अरे बाप रे बाप, भाग ले भैया बनवारी, भाग ले। बतावा ले, ई ससुरवा एतना गरू बाटइ खाली पे, त भरा पे केतना होई? बाप रे बाप, आज तक कबहूँ गए नहीं, दुआरे लेके जात रहन। हाँ, चुन्नी लाल रहन एक जने। हाँ, अब बतावा, सरऊ फोन नहीं उठावत हैं, ये सब मोटाई गा हैं। बतावा ले, सरकार न भाव बढ़ाए, न रोकथाम लगाए। हाँ, बतावा ले, चुन्नी लाल, सरऊ मिल जाता तो तोहरे ऊपर यह फेंक दे सिलेंडरवा, निपुर जाता, पापड़ बन जाता। आ छान के ही खाई लेने, घमवा में झुरवाए के सेक के खाई ले। बतावा ला, जब होए फोन किहा जाए, बिना बुक करे आए जाए। हाँ, भौजी, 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 भौजी कह के पानी दाना पिए सरऊ। और बाटल जौन बा सिलेंडर भैया, रसोइया में लगाए के जाए। अरे फोने फोन करत है, उठावत ना यहाँ। हमका नहीं पता रहन, बतावा ले। एजेंसी कहाँ भी हो नहीं पता बा, दुआरे लेके जात रहन भैया। चला सही। अरे चाचा, कहाँ जाता है सिलेंडर लेके? आ तोरी माई के बराते में जात ही। आग सारे नहीं, यहीं पटक दे, वहीं निपुर जाबे। हाँ, देखा नहीं, दबा नहीं। ये सारे लड़िका एक नंबर के आई भी हैं, बतावा ला। देखत हैं गैस सिलेंडर लादे ही, दबा नहीं, पूछत हैं कहाँ जाबे। साला दुनिया में इतना काला बाजारी बढ़ गया बा, बतावा ला। ई मेहरारू के चलते, मेहरारू के चलते, हाँ, नाहीं तो हम तो भरउबे न करी। भाड़े में गए गैस सिलेंडर, हाँ, चूल्हा जिंदाबाद। हाँ, एकरा लकड़ी, डिंगरी, उपरी, कंडा बा, कौने दिन कामे आई, हाँ? 900 का सिलेंडर भरात रहन, ससुर का नाती, 2000 के देहन, वो धमकी देत रहन, बतावा ला। हाँ, मोबाइल से बुक करत ही, तो बुक नहीं होत बा। हाँ, तब वो तो बतायन है, हाँ, जोखाई भाई बतायन है कि 25 दिन बाद होए, तो 25 दिन पूरा नहीं भरन, 24 दिन भरन, अब एक रोज बरे, हाँ, 2000 दे पड़ा है। अरे भैया, अरे गैस सिलेंडरवा मिलत बा? अरे हाँ भैया, मिलत बा, मिलत बा। अरे गैस सिलेंडरवा नहीं, भरा हुआ गैस सिलेंडर मिलत बा? हाँ, हाँ भैया, मिलत बा। चल, चल, जल्दी चला जाए, देखत हा गिरत भाड़ा। अरे बाप रे बाप, इतना दूर गैस एजेंसी बा, पता ही नहीं। ए भैया, ई गैस एजेंसी है? नहीं, पेट्रोल टंकी है। का मजाक करता है यार, हाँ? अरे तू हमार सड़ुआइन लागा जौन मजाक करी? अरे हमार काहे के मतलब, सीधा लिखा बा इंडियन, हाँ? गैस एजेंसी सर्विस सेंटर, हाँ? जब साफ साफ देखात बाटइ कि लिखा बा, तब का हियाँ, हाँ, पूछत हा? हे भाई, हे, हे, जल्दी यार, हमका भरा हुआ सिलेंडर दे दे, हम जाई यार। देखत हा, गिरत परत कैसे हुआ आया है भाई इतना दूर। हाँ, और ओ, ए भाई, हे, चुन्नी लाल कहाँ है यार? अरे आज चुन्नी लाल छुट्टी पे गा हैं, उनकर घर बिहार है, समझो। हाँ यार, हाँ, वो जौन हीरो होंडा से लेके आवत रहे हमरे गाँव में। ऐसा है, 25 दिन हो गया हो तो बुकिंग करो मोबाइल से, उसके बाद आओ। हाँ, तो हमारे ताव पे नहीं मिलेगा। हाँ। ए, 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 देखा, सुना, ढेर का ताव जिन दे, समझे कि नहीं? ईंधन, लकड़ी, चैला, लकड़ी का बोटा, आ कंडा ई फरात बा, लेकिन हमार मेहरारू धुआं से डेरात, समझो कि नहीं? हाँ, वो अगर हमका बनावे के होए ना, टेंशन नहीं बा, हम इस समय बनाए लेत ही, बाकी हम कहूँ जाए थे ना तो मेहरारू के जब बनावे के होए तो तब गैस चाहत है। ए भाई, दे दे, दे दे यार, दे दो। गैस खत्म है। हाँ, ऊपर से ऑर्डर है, जब गैस आएगा तो मिलेगा, तो वो भी बुकिंग वाला का, समझे कि नहीं? ऐसा है, तोहार लोग के बहुत नौटंकी बढ़ी जात बा। गैस दे दे, नहीं ऊपर कंप्लेन कर दे भाई। अरे यार, जब गैस ही नहीं है तो क्या करें? हाँ, अभी गाड़ी आएगी, हाँ, गैस सिलेंडर वाली उतरेगी, गिनती होगी, किसका किसका बुकिंग है, उसी उसी को मिलेगा। हाँ। अरे यार, चारों गाँव कहती कहूँ गैस नहीं मिलत, इतना हाहाकार मची बा, लाइन लगी बाटे। हाँ? ऐसा ही सब झूठी अफवाह है, समझे कि नहीं? हाँ, गैस पर्याप्त है, बस ये अवधि बढ़ाई गई है, हाँ, कुछ दिनों के लिए। तो का भूखे मरी? अरे, कौन बोला है? लेकिन यार, रस्तवा में तो एक ठो मनई मिला रहन, हाँ, ओका गैस दिया तू, हाँ, बतावत रहन कि मिलत बाटे, भरा हुआ लेके जात रहन, दबान रहन एकदम। अरे यार, क्या मजाक कर रहे हो? हम सुबह से यहीं पे बैठे हैं, हाँ? और कहीं और से ले गया होगा ब्लैक व्लैक, हाँ, हमको नहीं पता है कौन था, कहाँ से आया, कौन है, कैसे ले गया, हमको नहीं पता है। यहाँ से अभी एक भी सिलेंडर यहाँ से बाहर नहीं गया और नहीं आया है। ए, ए, देखा, तू झूठ बोलता है। गैस सिलेंडर दे दे यार, भरा हुआ। हाँ। अरे यार, रजिस्टर में देखा था, एक्कौ सिलेंडर के एंट्री नहीं बा, तो कहाँ से बताई, कहाँ से दे देई? नहीं बा। का बताई यार, अगर लौट के जाब, हाँ, फिर वजन लेके जाब भाई, हाँ, तो मोटकी, मोटकी खाए के न देई, तो लहटी अलग से, का बताई? सुखवा सार आवत रहन, चाह पकौड़ी फ्री में खाए के जात रहन, सारे से कहा कि गैस दे दे, तो उहो नहीं न को करत बाटे। अब बतावा ला, एक जने से कहा तो कहा कि पैसा ले लो भैया, लेकिन कहा तही गैस ना दे पाओ। तो कहा पैसवा ही दे दे, तो कहत हैं 2 महीना बाद लिहो। बतावा ला भैया, कैसे करी यार, कैसे खाना बनी? ये सारे अफवाह उड़ा उड़ा गैस बंद करवा दिए हैं। बतावा ला, भूखे मार देही का? अरे भाई, कौनो जुगाड़ बा कि नहीं बा? हाँ, कुछ नहीं। हे भगवान, अब जैसे आए रहे जौने डांडी डोला, चलत ही वही डांडी डोला से। हाँ बस, ठेह फेह लग जात है यार, लेके गिर भहराई जात है, देखा तो फोर फार ले आई। चलत ही, चलत ही, जवन होई देख लेबै, का करी। अरे ओ भैया ओ, कहाँ? हे देखा, ढेर का तीन पाँच जिन करे नहीं, ऊपर सिलेंडरवा फेंक देब ना, ऐसे कहत ही ना, पुचुनी हुई जावे चटनी। अरे हम कह रहे हैं, आपको सिलेंडर चाहिए? नहीं, तोहरे दीदी का हाथ मांगे आए रहे। अरे यार, पगला गए हो का? सिलेंडर लेने आए हो, सिलेंडर की बात करो। नहीं, नहीं, इतना देर से हम का कहत रहे, हाँ? तोहरे दीदी के हाथ मांगे आए रहे, जौन ओकरे बारे में हम पूछत रहे कि खाना बनाए पावत कि नाहीं, कितना पढ़े बा, कितना लिखे ना बा, हाँ? अब ले का कहत रहे? अरे, हमारा कहने का मतलब है कि वहाँ एजेंसी में सिलेंडर नहीं है। अगर आपको सिलेंडर चाहिए तो हम जुगाड़ कर देते हैं। हाँ, ले सिलेंडर नीचे रखो। हाँ, बोलो, का बोलत है? अरे, हम कह रहे हैं कि 2500 देओ। हाँ, एक सिलेंडर बचा है बस। हाँ, दे देते हैं। हाँ। आज ही समाचार में देखा, 910 रुपया में बा। हाँ, तब तो 2500 कहाँ देता हबे? हाँ? अरे यार, जुगाड़ू, जुगाड़ू। हाँ, अब चाहे तो बोलो, नहीं तो निकलो यहाँ से, हम बता देते ही। 2500? आ सरऊ, 2500 में तो न मिली। हाँ, आ जेल तोहका मिली, आ सिलेंडर तो हम लेके जाब। सरऊ, अरे तोहरे चक्कर में काला बाजारी होत बा, हाँ? लोग सरकार के बदनाम करे हैं, सिलेंडर रोक दिहे बा, आ तू लोग आहे जवन है जमाखोरी कई के सरऊ हरे, हाँ? पब्लिक के परेशान करता है। अब पब्लिक विपक्ष वाले सब सरकार के कोसत हैं, हाँ? जबकि सरकार सही काम करत बा, तबउ। तुम सिलेंडर लेने नहीं आए हो, तुम पंचायत करने आए हो। तू सही समझो, हम पंचायते करे आए हैं। हेलो इंस्पेक्टर साहब, फटाफट हियाँ ढाबा पे आवे। हाँ, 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 जल्दी हियाँ आवे। गैस सिलेंडर के काला बाजारी करते हुए रंगे हाथ पकड़े है एक ठुनू के। हाँ, मोबाइल में सब रिकॉर्ड बा। ए, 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 भैया रुका, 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 देहे जा। हाँ, ई भई ना बात, आ गया ना लाइन में। हाँ तो लाओ, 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 पैसा देओ, पैसा देओ यार, जल्दी सिलेंडर लेओ, निकलो। अरे कहाँ निकलो, चलो ससुराल। अरे साहेब, साहेब, आपको सिलेंडर चाहिए का? अबे हमको सिलेंडर नहीं चाहिए, हमको तू चाहिए। चल ससुराल, तेरी खातिरदारी होगी। साहब हम का किए? अरे हम तो सिलेंडर एजेंसी वाले हैं। हाँ, एक बात बताओ, इनको जो है, ये जो इनको सिलेंडर दे रहा है, हाँ, बुकिंग में दे रहा है कि वैसे ही? बता। अरे साहब बुकिंग में दे रहे हैं। ए, बोल दे वो यार, कितने में दे रहा है? 910 रुपया में। नहीं साहब, पूरा 3000 है। और ये कहेन है कि जुगाड़ू वाला है, दे देओ, नहीं केहू आ जाई। हाँ, यहो कहेन है, कुकुर सूंघत सूंघत आई जात है। अरे तेरी ये मजाल, चल ससुराल। अरे हम तुमको छोड़ेंगे नहीं, तुम हमको फंसा दिए, हाँ? अरे हमार नाम है बनवारी, हाँ, और हम है सब पे भारी, हाँ।